का हो भैया? ई क्या हो भैया, कहा थे? जो मार जैसे गाड़ी ते लेके आए, ऐसे रिवर्स चला जो। दिमाग हमार खराब, अपने दुआरे के तोके जाए ना दे। एक्कै लड़किया बा, आज बिसवारन फोन किहे होइए। फोनवा कइ देथन, हलिये चलिए मिल जात, जीरा धीरा रहत। भैया हमार फोनवा नाय करत हन, आपन हलिये नाय बतावत हन। हाँ भैया। हेलो माई। हाँ बेटवा, हाँ, हाँ, हाँ। इतना दिन से बेटवा फोन नाय करत हा, बहुत जीव घबरात लाल। आज तोहई के याद करत रहे, जना फोन कइ दिहा। हाँ माई, और कैसे हऊ? हम ठीक है बेटवा, तू कैसे है? हमहू ठीक है, ये जात रहे ड्यूटी, तब तक हमरे याद आई, चला घर बतियाई लेई। अच्छा, अच्छा, बाटा भले ना? हाँ माई, ठीक है, और बतावा? और ठीक है बा बेटवा, तोहरे चाचा के लड़किया के बियाह परा बा, कहिया से तू फोन नाई करत रहा, तोहसे हम बताए नाई पाए, तब कहिया आवत हा? 15 दिन में माई हम आई जाब, तू टेंशन जिन ले। चला बेटवा, जना आई जाबा, बहुत तोहे बिना हमार जियरा लाग बाटइ है। चला ठीक हो माई, हम ठीक ठाक हई, अब जात हई ड्यूटी, रखत हई ना। और माई? अरे बेटवा, खुश रहा, खुश रहा। और ठीक बा बेटवा, बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा, तोहू बैठा, तू बैठा, आवा। हाँ, बैठा लाल, तोहरा इंतजार करत रहे हम ही। अच्छा, अच्छा, बैठा। हाँ, बैठा। अरे माई। गड़िया लेट रही क्या भैया? गड़िया लेट रही, थोड़ा गड़िया लेट रही, यही बिदत लेट आए हैं। अच्छा, अच्छा। और बताओ, का हाल चाल बा? अरे बेटवा, हाल चाल बहुत ठीक बा। और पास पड़ोस में पड़ोसी उड़ोसी का रिएक्शन बा? इतना जना कमाया, तू घर दुआर बनाई लिहा। अच्छा माई। और आपन खेती बाड़ी संभाल लिहा। अरे तो लड़किया है तोहार, कमाब धमाब तो परिवार के लिए तो कुछ करत है, काहे न बने? हरदम ऐसे थोड़ो रहा। अरे लाल, तोहरे भरोसे इतनी बड़ी बिल्डिंग हमार तैयार होइ गई। और कुल सुना, हाँ। खरीदे है गाड़ी, अच्छा। सऊदी में दो ठो गाड़ी भी चलत है। अच्छा। और जौन कुछ कमात है, कमात है, इस समय बहुत पेमेंट हाई फाई होइ गए। अच्छा। हाँ, एकदम बढ़िया से मिल जात बा, कुल काम धंधा बढ़िया से चलत है। टेंशन वेंशन एकदम, तू टेंशन फिक्र छोड़ दे, बहुत पैसा आए वाले समय में। अरे बेटवा, हाँ। बहुत खुश भय तोहार सुन के। और लाल, जब से तू नाय रहता, अकेले ही रही था ना, हाँ। एराम बेराम हो जाइत के सुने वाला नाय बे। अरे कहे रहे ना राम फेर पतवा, कहे रहे हमरे माई कुछ हो जाए दिखाई देवा कर। दकहा दके सुनत दके कर, गोड़ हाथ पिरात बा, बुखार आए रहा, दवाई दर्पण के देवावे वाला नाय बे। अरे ओके कहे रहे मंगाऊ, मंगाऊ ना, नैहर में परी रही हो। का करी, कहे के यो दाई अइबे नाय किही, नाय आई, ना सुनत बा। ना सुनत बा, ना सुनत बा। तोहार सेवन सत्कार न करी, का करी हो, ओने रहे का फायदा बा? एक बात और सुना। हाँ, का बतावा? आलुआ के समइया में हम मंगरू पतोहिया आई, आलू खनत रही। हाँ। चोरी चोरी हमें जाने से बाटी नाय। हाँ। अरे बेटवा गए पकड़ ले, हमें मार देहेस। अरे बाप रे बाप, तू का करे चलू गए, खन के ले जात रही, चाहे ही दे हो तू। अरे बेटवा, खनत रही चोरी चोरी, हम कहे देखी का करत बा। गए देखे तनी आलू खने रही, हमें देखेस, हम कहे ई का करत हऊ, उठी हमें मार देहेस। अरे बाप रे बाप, ज्यादा लग रहा तोरे। अरे बेटवा, अब काऊ कही, जाए दे, छोड़ा। काहे फोनवा में ना बताऊ? काऊ फोनवा में बताई, तू लम्बे बाटा देश परदेश, अब वह टेंशन तोहे देई। ई मर जा, तू टेंशन जिन दे। हम आए होइत न तुरंते। जौन होत हम देखित न कैसे मारे रहिन। जाई का उनकरे घरा? नाही बेटवा, जाए दे, जाए दे। अकेल है तेकर का मतलब हो चढ़ा रही? जाए दे। अब बेटवा, अब तो हम सोचत है हम अकेले ही बाटी, तू न कमाए जाता ठीक रहा। अच्छा बताओ त ई माई, अगर न कमाए जा, धमाए जाब, इहू कौनो धंधा बिजनेस ना बा, का होई? हमें जाए दे और कौनो टेंशन उंशन जिन ले, हम आए है खाली उहे बियाह बिताए के हम चला जाब। अच्छा चला ठीक बा, चला अच्छा दाना पानी करा घरे में। चला। चला। हाला, तोहे कुल कपड़ा उपड़ा लेके आए है, हिम कुल बा। अच्छा बा। हाँ, हुक साड़ी ओड़ी लेके आए है। हाँ, हाँ, आवा। ए हो, ए, दिन भर सोते रहबा का? का आवत ये बताओ? गाँव में कुछ सुना है? नाही, कुछ ना सुने है। का डिस्टर्ब करत है? दिमाग खराब बाटे जौन है। दिन भर खट के आए, सोवा है, दिमाग खराब बाटे। का फालतू परेशान करत है? का बात हो बताओ? हऊ जौन कलौते के बेटउआ है ना, सऊदी से कमाए के आयन है। तो हम का करी, सऊदी से कमाए के आयन, बतिये बताओ। पगलू, तोहर दिमाग ना खुले, जौन हम कहे चाहत है, काहे समझता ना? अच्छा, का कहा चाहत हो, बतिये बतावा। हम इहे कहे चाहत है, कुछ रुपया पैसा कौड़ी हमसे धरे है, कुछ उनसे मांग लेता, यही घर दुआरवा जौन भंभात बा, वैसे बन जातन की। तो सही कहत है मोटकी जवन हो, हमसे ज्यादा दिमाग तोरे काम करत है। हम दिन भर सरवा सोवर है, दिमाग हमार नाई काम करत। बहुत सही बात बताई तैं, हम यही लागे जात है, पैसा मांग के ले आइब, कमाए के आइब सऊदी से न, के जाने जवन हो, कुछ जुगाड़ पानी लही जाए, हमरो घर दुआर बनी जाए। ठीक, हम जात है। हाँ, हाँ, जा, यही लागे गरमाने का जान दई दे। रहे ना, लेकिन काम तो सब बढ़िया। ए गुड्डू भैया, सऊदी से कहिया आया हो? अरे भैया, ये चार दिन बीता, का बात हो? बढ़िया, और हाल चाल बतावा। हमार तो हाल चाल कुल ठीक रहा, बतावा तू कैसे रहा सऊदी में? हम तो भैया एकदम बढ़िया रहे, एकदम अच्छे से मजे से बीतत रहा। तनिका हरियन चलता, कुछ काम रहा भैया। चला भैया, कौनो बात ना हो, चला। चला ठीक भैया, बैठा एक गिट्टिया पे। का बात हो भैया, बोला, बड़ा कोने में लिया आया, का मैटर हो? भैया, तोसे एक ठे बात कहवइया रहे, लेकिन डर लागत बाटे, अगर कहा तो कुछ कही। अरे भैया, एमा डरे वाली कवन बात हो? कहा, का कहत है? हम कहे भैया, जैसे तू आपन इतना बड़ा घरा बनवाए लिहे, अगर एक आध लाख रुपया हमरो दे देता तो हमार घरा कच्चा हो, मड़ई हो, रतिया में चुअत, बहुत परेशान रहित है। एक आध दुई लाख, एक आध लाख दे देता, कुछ हमरो काम होइ जात, हमहू घर दुआर कुछ बनवाए ले। कुछ धरे रहे, हमार मलकिनिया कहत रही कुछ धरे है, कुछ तू दे देता भाई, घरा हमरो बन जात, हमहू जवन हो अपन बनवाए ले चाहे रही, फिर धीरे धीरे कई के अपन तोहार दे दी। अरे भाई, कवन बात तू कह दी है, कैसो कैसो सेठ सरवा एडवांस पैसा हम लेके न भाड़ा लगाए के भाई आए। सरवा का बताई तोहे भैया, 1 रुपया हमरे ना बा भाई, तू 1 लाख के बात काहे करत है? कहो भैया, 3 साल बाद आया, काहे के झूठ बोलत है राजू? तोहरे लगे 4, 6, 10 लाख रुपया होए, 1 लाख कौन बड़ी बात रही, चाहता तो एकदम आराम दे देता। काहे भाई मुड़वा खराब करत है? एक दाईं समझाएब तोरे समझ में ना आवत। कहत हई जहर खाए के पैसा ना भाई, जाबा कि ना जाबा? हमार दिमाग जिन खराब करा, फालतू खोपड़ी गरम करत है। 100 बाती के एक बात कहब, 75 दाईं न समझाई। पैसा कहत हई हमरे बा ओ ना, लेकिन तू ना चढ़ा चला जात है, नाही दे दे ले दे, कहाँ से देई भैया? कुल अपन कंडीशन बताई दे, तबो तोरे समझ में ना आवत। जा भाई, खोपड़ी जिन गरम करा, जा। पैसा ना देख भाई, जिन दे, लेकिन इतना गरमात काहे है यार? हम जात है। मालूम ना कहाँ से आए जहीं, सवेरे सवेरे मूड खराब कर देहीं। कमाए न धमाए के, ई घरे पड़ा है ना, ऊपर से ही हमरो कहत हन 1 लाख दे देता, 1 लाख दे देता, कहाँ से दे देई? जा, जौन करे को करा। का सरवा 4 दिन के सऊदी चला के सारे के, एकरे अंदर सारे बहुत घमंड आई है। सरवा हमार दिमाग खराब कर दिया, अपने मलकिनिया के हम समझावत रहे, लेकिन समझे से ना, हमें सारे के लगे भेज देहेस। आज मूड खराब है। ससुर बहुत गाड़ी लेके हमें दुआरे कहीं आवत है ना, हमारे दुआरे कहीं आवे। अब चलत है बांस गाड़ के सारे बांधब तब समझ में आए। अब सर बोलही तो मरबो करब दुई रोजी। ए माई। का बेटवा? जात रहे बजारे, कुछ चाहिए होई? हाँ बेटवा, सब्जी ना आई है, तोहसे कहे वाली रहे। जना तू आई गया, अपने पूछ ली है। का लियाई सब्जी में, का लियाई? करेला लेता ही? करेला लेता ना, भिंडी लेता हुआ। भिंडी त खेते में बा। वो जौन बा उहे खाए पी जाए, जाते करेला लेके आई। चला, ठीक। करेला ले लेब, टमाटर ले लेब, ठीक हो? हाँ, हाँ। नेनुआ बहुत फायदा करत, नेनुआ ले लेब। हाँ, ले ली। ठीक हो? हाँ। हरियर हरियर खावा करा। हाँ, हाँ। ठीक हो, हम जात है ना? जा। दिमाग आज हमार बहुत खराब भा सरवा। बहुत को का भा, कैसन बहुत गरमान है? कहा तो बहुत गरमान है, ओकरे लगे हम फालतू में जाई तो हमें पैसा नहीं लिए भेज दिए हमें। सरवा हमें देस, हमारी इज्जत ना करे, हमें कहा बाटे कि तू मार चला जाए ऐसे। मूड खराब कर दे सरवा जवन हमार। हम कहे ज्यादा ना 1 लाख रुपये दे, कहा हमरे 1 लाख, 1 लाख कहत है, हमरे 1000 ना, हमरे जहर खाए के पैसा ना बाटे। हमें तुरंते जवन भगाई दे दूर दूर आए के। हमारे 1% इज्जत ना करे, हमारा दिमाग खराब बा, सरवा अकेले हैं न महतारी बाप के, उनके गुंडई आवत है। चल चुप मार के आज यही दुआरे कहीं बांस ले खड़ा हो जाएगी, ससुर कैसे जात हैं। चल उठ। अब ई का हो भैया? ई क्या हो भैया, कहत है? चुप मार, जैसे गाड़ी तो लेके आए, ऐसे रिवर्स चला जो। दिमाग हमार खराब, अपने दुआरे के तोके जाए ना दे। तू रास्ता रोक देबा क्या? हम रास्ता रोक दे। तोरे लगे हम प्रेम से गए पैसा मांगे ना। हाँ। 4 दिन ते साले सऊदी चला गए, का तोरे घमंड होई गया? पैसा हमार हम दे चाहे ना दे, तोहार ई का मतलब? ये हमार दुआर, हम ना जाए देब तोके अपने दुआर का। काहे ना जाए दे? ना जाए दे। हाँ, ई कुल हटावा। हाँ? हटावा ई कुल, ना हटावा। भाई। हटावा, छोड़ा, हटावा। हटाइबा कि ना हटाइबा बसवा? ना हटाई, दिमाग हमार खराब बा। हटावा। अरे, अरे, हे पंचैया, जल्दी आओ तो। बहुत ए गुंडा भैया, बनाए। हे, 4 दिन का तू सऊदी चला गया, अपने आप हीरो समझत है। गुंडा बनत है। हमरे दोस्त के तू परेशान करबे, हालत बेकार कर देब, कहत है। मार, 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 ए। मार, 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 सारे गाड़ी, सारे चुम्मा के लेकर बेच नहीं सारे। सारे गाड़ी पुर्जा, पुर्जा खोल के बेच दे सारे की। मूड खराब कर, मूड खराब करे एकदम सारे की। गाड़ी सारे ले चल। ले चला घरे में लाओ सारे। गाड़ी ले चल सारे। कबाड़ वाले बुलाओ थे, अब पे सेल पुर्जा, पुर्जा खोल सारे, सारे। अच्छे अच्छे बात कर। आय, आय, अरे माई रे, कहाँ आई रे? का भा बेटवा? अरे तू यहाँ बैठी हऊ? अरे, अरे, का भा? हला सब्जी ले, सब्जी ले। कैसन गड़हा गड़िया से कैसन पैदल ही आवत हया? का बताई तो है, हाउ जानत हऊ जवन निहोर के बेटउआ रहा। हाँ, हाँ, हम जानत है ओके। अरे एक दिन आए रहा पैसा मांगे तोहे, हम बताए ना ओइ दिनवा। हाँ। पैसा मांगे आए रहा, हम कहे हमरे पैसा ना बा। गए दुनो मिला न। हाँ। बांस लेके खड़ा रहन रस्तवा, हम कहन गाड़ी जाए ना देब। अरे बाप रे। तो उहे उतर गए, हम कहे काहे ना जाए देबे, काहे ना जाए देबे। हाँ, हाँ। अरे माई, इतने में तो लगिन मारे रे, एखे कौनो वासुदेव के लड़किया हो। हाँ, हाँ। वासुदेव के लड़किया हो कि वासुदेव ही हो? वासुदेव ही हो। वासुदेव, अरे माई, जवन फलठा निकाल के लगेन चलावे रे दुनो मिला। अरे माई, बन्ना मारे हैं। जबरी के मारी। जबरी के मारी माया, लेकिन माई हम छोड़ब ना, एक एक जने कह के मारब, भले अकेल आई, लेकिन माई बदला हम लेब। तू तो एकदम बोलू जिन, ओही बीचे में आऊ जिन। नाही बेटवा, ई कुल ना करे के। ओन्ने बहुत मूर्ख पता ना किहे हैं, तू ऐसन जिन किया। काहे माई ते रोकत है? उन्हन पागल हैं तो तू पागल है। चल माई, हमें तेल ओल लगाओ, बहुत पन्ने पिरात है। का करे जात रही तै? हम जात रहे बेटवा हो पानी भरे, पाइप लेके जात रहे खेते में, खेत जरा जा चरी। अच्छा, गोरन के। तै जो खेत भर ले, हम जाते तेल ओल मालिश कर ले। चल, जो। चल, हम मल दे पहले, तै जब भरब बाद में। केकरे मशीनी से भरत ही पनिया? त्रिलोचन मशीनिया जात रहे भरे। चल त त्रिलोचन मशीनी पे चल, हम तेल ओल मालिश करके आवत है, चल। चल, हम चल दवाई लगाई दे पहले। अरे माई, त काहे मनती ना, त त्रिलोचन मशीनी पे चल, पाइप फाइप लेके फैलाओ ना। हम उनसे जाई मिल ले, पूछ ले क्या? काऊ? काहे मारे न है? ते केतना दाई कहा थे, जाए दे, हम लेब न बदला, ते काहे ऐसन टेंशन लेत है? अब चलते मशीनी पाइप लेके चल, हम आवत है। बतावा, जेकरे ना पैसा कौड़ी रहत, कहाँ से दे? सब इतना परवल भा, हाँ? प्याज झुरान जात है। चल भाई, त्रिलोचन मशीनी से भरी लेबै। बेटउआ से बात ही पूछबै नाई की है। गड़िया का के है? अरे बेटवा, ये पाइपिया बांध चला देता मशीनिया, हमार पियजिया जरी जात है। अरे काहे ना माई, बड़े जल्दी फैलाए दू। काल तो फोनवा करे रहू, हम ना जानत रहे कितने सबेरे में चली अइबू भरे बीजा। चला ठीक बा, लप चला देते बा, इतना तेज लाइन में ना तनकी भरे में होए। अच्छा, अच्छा। हाँ, और घरे सब ठीक ठाक बा ना? हाँ, हाँ, ठीक, ठीक। हमें खाली एक आखर बोला करा, हम मशीन उशीन चलावे में बड़ा माहिर है। अच्छा, अच्छा। हाँ, चलो ठीक। तू जा अपन पानी देखा, हम चलाइ देत हई ना। अच्छा, चल। हाँ। हम खेतवा में चलाइ दे। ठीक। पाइप फैलाए बान्हन त कहन कि चलत हई, तुरंतई हम मशीन चलावत हई। इतना टाइम से हम आई अगोरत हई, अबे तक मशीनिया चलाएन ना, बतिया का है? का रे माई। का भा हो? कैसन बैठी है रे, पानी वानी ना आवत है, लइनिया कटी का? गई रहे उनके त्रिलोचन के मशीनिया पे। हाँ। कहे भैया मशीनिया चलाए दे, पाइपिया बान्हन, कहा था दादी तुरंतई चलावत है। यही कवन गह माई? बस देउआ जात है। इंक्वायरी ले आई रहा का रे यार? लागत। बताऊ ना, हम तो चीन्हिन पाए नहीं दी, गिराई दे होई। हाँ? ये गिराई दे होई सरवा। नहीं बेटवा, ऐसा नहीं। अरे उहे तो मिलके मारे रहा माई ओकरे सथवा। हाँ? उहे तो मिलके मारे रहा, हम तो चीन्ही ना पाए रे। उहे रहा इंक्वायरी करे। हाँ, मैं कुछ लागत आ दाल में काला। रोक, रोक, हम चलत है त्रिलोचन के लगे, कह दे पानी चलावे। चल देखी पहले लाइटिया उटिया कटी ना आगे, चल उठ। चल देखी। चल। अरे का रघु भैया आजकल कहाँ है, देखात ना है यार। यार बाजारे चला गए रहे और नेवता हकारी बहुत बा, सब बरतियों में आ गए हैं। हे मिता हे, देखा था त्रिलोचना दुश्मनवा खेत भरे जात है। त्रिलोचना दुश्मनवा खेत भरे जात है? हाँ, बोला का कही है, बतावा कुछ। सरवा त्रिलोचना दुश्मनवा खेत भरे जात, हमार दिमाग एकदम बाप खराब। उ दुश्मनवा सारे खेत भरत, कौनो हम रुका दिमाग लगाओ ट्रिक, ओकर सारे हम खेत ना भरे देब। अच्छा, अच्छा, ये समय समरसेबुलवा कैसे घंटा चलत है? अरे, 150 लेते। 150 लेते? हाँ। घबरा जिन, हम सारे को ओकर दुश्मने खेत भरे हम 300 रुपया घंटा देब। अब चलत है सारे पहले आपन खेत भरब, हम ओकर रोक देब। 300 रुपया लाली चाहे ओकर देब हम। और ओकर बाद ओकर रोक देब, वहीं हमसे ओसे होए झगड़ा। और ओकरे बाद झगड़ा होए, मारी के मारा होए, तो दोनों जने चलब थाने पे। ओकर बाद केस करब, ओकर वीजा रद्द कराई देब। जो सऊदी साहब न कमाए, ठंडा जाए एकदम। तू चला चुप मार के। सही कहा था मिता, आज सारे बड़ा कूट गया। चला भैया, तू अपन जवन हो, अपन देखा ताका, हम लोग चलत है, थोड़ा थोड़ा मैटर I हमार लोग के कुछ। रोज 8:30 बजे लाइन आई जात रही, और 8:30 बज गए, लेकिन लाइट ना आए, नाई पीछे होई तब खेत उनकर होई गए। कहो हे भैया हे। हाँ भैया बोला। पनिया जात केकरे भाई? पनिया जात ना, अब 8 बजे, जैसे 8 बजे लाइनिया सोचे रहे 8:30 बजे आई जाए, अब आई ना आई, एक टीप उहे उनकरे भरत। केकर? अरे उहे कलौती खेतवा भरत है ना। कलौतिया भरत है? और का? एके बात कही भाई, मनबा हमार? बोला। ओकर खेत ज्यादा भाई, हमार ज्यादा जरत बा राजू, हमार पियाज भरे के बा, हमार भरा भाई। पागल है, एक जने पाइप लाग, तोहार काहे भरी? ना भरबा हमार? नहीं, तोहार ना भरे। हमार कहिया भरबा? तो बिहान भर लिया, बिहान। बिहान ना, हमार आज तत्काल भरे के बा। बताओ कैसे घंटा लेते हैं, पहले ही बताओ तू। अरे 150 चलत खुले आम। हम 300 रुपया घंटा देब। हाँ। बोला। 300 रुपये सही में देबा? हाँ यार, यही लागे कर एडवांस चार्ज, एडवांस ले ले। चला ठीक। अरे यार। बहुत सही बताया भाई। तो पाइप खोल दे भैया। हाँ, हाँ भैया, भल, भल। चला ठीक बा। देखा, ई कहीं दाब के इसे सीधा ही सीधा ले जा। ले, चल ले चल, बस पाइप फैलाओ फट से, खेत भरे मत पिया चला। चल, फट से निकल। कैसन इन्हन हमार पाइप कहो हे? ये भैया, हे। हमार पाइपिया फैली बाटे, हमार खेत होत बा, कहाँ तू हरिया ले है जात? हमार भरा है, तोहार दूसरे दिन भरा है, हमार पियाज जरत है। भैया, तिल्लचुन यहाँ आवत, नहीं तो यहाँ आवत। बोला भैया। अरे भैया, ये कुल का करे चाहता है यार? झगड़ा मार करावे चाहता का? नहीं, 2 दिन बाद तू भरा, इनकर बहुत जरूरी, पियाज जरी जात बा। अबे तोरे देखा थे खेतवा में नमी, 2 दिन रुक जा, ओकरे बाद भर ले। अरे यार, फैला गए, ये कौन कुल बात होत? हमार जरत बा, कहाँ है तो? पहले हमार भरा है। देख तउआ जिन, मूड बहुत खराब हमार करे है तू, जब से सऊदी से आया है तो गुंडा भा है तू, बहुत मूड खराब। पहले हमार भरा, तोर ना भरा, चल चल चल, पहले चल। हे सुना, सुना। ई कुल कैसे होए? हाँ? ए, फालतू ना, इन्हें भरे दे। जा भाई, भर। हटा भाई, तू एकदम झगड़ा करा चाहता है। ए, गुंडा ही ना। अरे, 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 अरे। मार के सारे बहुत गुंडा बनना। चल तुरंत तू मार के चल, फट से तुरंत सऊदी से सारे गुंडा बनना। तुरंत चल पहले कर थाने चली, केस करी, ओकरे बाद वीजा बंद कराई, तब फाइल खाए आई। चल, चल, अरे, वो देखा। चल, लगे चल। इतने अत्याचार के हैं हाँ। ये कुल होए, देखा यार, घाव लग गए ना कुल, गए ना थाने पे केस कइ देही। थाने पे जाए, बिहार के अकेले है, कमाऊ खाए लाए न रह जाबा, लेकिन हमार बात समझता ना। चला तो हम देख ले, तो ही कुल करवावत है। जा, जौन ऊपर को ऊपर लिए, हमार मशीन हम चाहे जेके भरी चाहे ना भरी, जा। चला तो हम देखब, चल माई, उन थाने पे जा, का कही, चल। जा। यही लहाए हैं। अरे माई रे माई। अरे बेटवा, हाँ। उन्हन के 2 घंटा होइ गए। का करी 2 घंटा गए होई, कहाँ गएन हैं? अरे गहन न थाने पे, चला चली हमहू तो हूँ। थाने पे? हाँ। पगलान हऊ का, जौन करे खोई जाहे करही। थाने पे जाबू, थाने पे 2 घंटा गए हो, परेशान होत हऊ का? फालतू जिन परेशान हो। कानून हाथ में अपने ना ले जात। अरे माई, ते काहे परेशान आई जाए, थाने पे न जाए। ओकर फोन आवे। हेलो, हाँ साहब, हाँ साहब, बोलें। दुइ लोग गए हैं ना आपके पास? हाँ, तो का बा साहब, कुछ झगड़ा मैटर होइ रहा, का बात हो? अच्छा, अच्छा, ऐसे कुल भा? नहीं साहब, हम कौनो क्राइम उराइम ना करे साहब, उनकर गोड़ो ना तोरे साहब, ऐसन कौनो बात ना करे। नहीं साहब, नहीं साहब, ऐसन जिन करें साहब, हमार वीजा जिन रद्द करें साहब। अरे नहीं साहब, नहीं साहब, ऐसन कुछ जिन करें साहब। अरे नहीं साहब, मोर साहब, मोर साहब। हे माई, नेटे से वीजा हमार रद्द कइ देहन रे। अरे राम। यही बिना उन्हन यही चाहता ही रहेन। यही उन्हन चाहत रहन, यही बिना लाग रहन, हरदम लफड़ा फाने रहेन। वीजा रद्द करा देन माई, अब कैसे सऊदी जाई रे? ई बिना हरदम उन्हन हर पल रहन, राढ़ रोपे रहन। वीजवा लेकिन माई हमरे लगा रहा, कैसे रद्द होई, नेटा पर से रद्द कराए देन। हाँ। नमवा अमवा बताए के रद्द कराए देन रे। जा छोड़ा रोवा जिन, जा, जा। जा दोनों वाली होइगी ना, चला।